अरे बड़की जिज्जी, अबकी नया साल पे अबकी इतना मजा आई कि का बताई, बताओ। इतना बढ़िया बढ़िया पकवान बनाए बाटी, वो ललका बहिनी तो केकवो बनाए के रख दिए बाटी। अरे हाँ, हाँ भौजी, इतना बढ़िया बढ़िया बनाए तो दिहे बाटी, लेकिन ई कुल सोच के हमरे टेंशन होत बाटे। अब्बे बूढ़ा अइहैं तो दुनिया भर में मचान करिहैं, उन्हें पसंद तो है नहीं ई कुल है, उन्हें तो नून भात मिल जाए तो वे खाए के यहाँ जीवन बिताए लीहैं। अब्बे ये केकवा देख लिहैं, केकवा ना, तो अब्बे दुनिया भर में बवाल कइ दिहैं। सीधे कहा दी कि तोरे दादा लायक पैसवा दिहे बाटे, जौन उड़ावत बाटियो, बनावत बाटियो। अरे, कवन जरूरी रहा बनावे कहिया? अब्बे देखियो काव काव कहिहैं वे। अरे ए ललका, तू परेशान ना हो बहिनी, हम हई ना, काहे इतना परेशान होत बाटियो? अरे बूढ़ा से आज हम निपट लिए है, जान पाई बाटे। अरे बूढ़ा नून भात खाए के जिंदगी बिताए लेती, तो का हमहू नून भात खाए के जिंदगी बिताइब? नाहीं नून भात खाए के जिंदगी बिताइब। अरे घर का काम काज करो, और अगर जो नीक सुख बनाए खाए ले कोनो त्योहार आवे, तो कौन बगत बाटे में? आज बुढ़ऊ से ना बताई बाटे, चलो आज बुढ़ऊ शिकायत कर दो उनका हम। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग वीडियो पूरा नहीं देखते हो, तो वीडियो के पूरा देखो और चैनल के सब्सक्राइब करो, लाइक और कमेंट तो जरूर कर दिया जाए। तो बड़की जिज्जी, आज नया साल हुए, तो डीजे उजे मंगइबो? अरे नीक नीक खाना वाना बन के बाटे, अगर जो डीजेवो आई जाते तो कितना बढ़िया रहता है। आय? अरे भागो भला वो बहिनी, इहे बनाई लिहे बाटी हम तो इतना टेंशन होत बाटे और तू डीजे के पीछे पड़ी बाटू। अरे गौवा में डीजे बाजी तो नचही कुदई के बाटे, तो जाए कहिया नाच कूद आयु। और घरा इतना बढ़िया बढ़िया पकवान बन के बाटे, ये खाए पी के अपन कोनो मेर से सोई जायु, नाहीं तो जनती नाहीं बूढ़ा कहिया। अब्बे आए कहिया यह एकदम खाब दुश्वार कइ दिहे एकदम से, इतना बोल दिहे, इतना बोल दिहे कि नट्टी तेरे खाना ना जाई, जान पाई बाटे। अरे ए ललिका, इतना ना परेशान हो बहिनी, एका कुल बनावे के पहले ना हम बुढ़ऊ से ना पूछ लिहन बाटे, तो बुढ़ऊ कहिन बाटे ठीक है, नया साल हुआ, नया साल है, खुशी में कुछ बनाए ले जाए, कहिया का पूछे वाली बात बाटे। आई जिज्जी, हमरे बड़ा डर लागत है, बूढ़ा ऐसन ऐसन बात बोल दी थी ना कि कहूँ धरती और आसमाने में नहीं समात है, जान पायो? नहीं उनसे कहूँ झगड़ा झंझट हो जाई तो गाँव जवार वाले ये कहिए कि बताओ इनके पतोहिया कितनी बजक्कड़ बाटी, बुढ़ियन से ना हमेशा जब हो तब झगड़े करत रहती, और केहू एका नहीं देखत बाटे कि बुढ़िया कौन मेर बाटी, बुढ़िया कौन मेर बोलत ही, बुढ़िया काव कहत ही। अरे बड़ा बढ़िया बढ़िया पकवान बनाए बाटी बिटिया। अरे काव कही, हम बहरवा खटिया लगाए बैठा रहन, बहरवा तक का एकदम महकत रहा। हम कहन चली घरा में देखी काव काव बना बाटे। और ई केकवा बनाए बाटी बच्ची, चलो अच्छी बात बाटे, अपनहू घरे केक वेक कट जाई नया साल कहिया। बहुत बढ़िया कहो, बहुत बढ़िया कहो। अरे ए बाबू, एका बनाए बनाए तो लिया के बाटे, लेकिन तो अम्मा के सोच के बड़ा डर लागत बाटे। अब्बे अम्मा ये तो जौन जौन कारीगर यही काव बताई, सीधे कहिया कौन जरूरी रहा बनावे, कहिया पैसा खाली खाल फूका से तोहरे लोग। काव कही, हमरे लोग के तो सोच कहिया डर लागत बाटे एकदम से ना। अरे ये बिटिया, तोरे लोग परेशान ना हो बहिनी। अरे जनतू नाई, ओकर तो बोले का आदत बाटे, अगर जो उ ना बोली ना तो ओकर खाना ना हजम होई, एका जान भर ले लियो तोहरे सब। और बाबू, एक ठो बात पूछे के रहा, गौवा महिया ई डीजे उजे बाजत बाटे, नवा साल के उपलक्ष्य में सब नचिहे कूदिहे, गाना बजाना होई, तो अगर जो कहो तो हमरहू सब जावा जाए, देख ओख आवा जाए, खाना पीना खाए वाए के बाद। और कहबो तो जावा जाई, नहीं कहबो तो नहीं जावा जाई। अरे ये बहिनी, तोहरे लोग के जाए के होए चली जाओ, एमे पूछे वाली कौन बात बाटे? और जहाँ ले बूढ़ा के बाटे ना, तो बूढ़ा कहिया हम संभाल लेबे, बूढ़ा के टेंशन ना लियो तोहरे सब जनी। अरे उ काव कही, तोहरे लोग के काहे इतना परेशान करत बाटे, हम कुछ समझ नहीं पाइत बाटे। परेशान का बाबू, दूसरे के चढ़ावा महिया आए के आपन घर खाली खाली बिलवावत बाटी। अरे का जरूरी बाटे, कवन जरूरत बाटे दूसरे के चढ़ावा महिया आए के अपने घर पे आए के झगड़ा झंझट बवाल करे कहिया? अरे घर के कमवा के जरूरत तो हमरा ई सब करा जात है, ई तो है नहीं कि बाहर के आदमी आए करत है, ई तो है नहीं कि बूढ़ा करत ही, करे तो हमरा ई सब करा जात है ना, तबो चार फटकार यहाँ से वहाँ से लगाए रहत ही। लाओ, लाओ बहिनी, खनवा होई के हो तो लाओ, खाई लियो, चली खेतवा महिया। काहे से ना गहुआ बोआ बाटे, गोरू बहुत उधरान बाटे, गोरू बहुत घूमत है। अब अगर जो दुई गोरू खेते में आई गए, दुई साँड़ी आई गए ना, तो मार खेतवा एकदम चिक्कन कइ दिहैं। अरे बाबू, चलो वही कौड़ो थोड़ी देर बैठो, ये चौला बिचार रहन, चौला बिचार कहिया छोड़ दी, होई जाए, फिर लाए के वही कौड़ो पे यहाँ दे दिन बाटन, आपन खाए पी लियो वहीं। अरे, ई का बनाए हो तोहरे सब? का रच के रखे बाटे हो, हैं? कवन जरूरी रहा? एक्को आखर हमसे पूछो कि ये का बनाए ली है, बनाए ली? और के लइके आए बाटे ई कुल बनावे खातिर तोहरे सब के? मने का पूछी तुमसे? घरा में हम नाहीं है का? घर में हम नाहीं रही थे कि हर चीजिया तुमसे पूछते चला आवा? ये का बताओ तो नहीं सुनू? अरे बुढ़ऊ, तोहरे बीड़ी पिए के पैसा नाहीं आटत है, आए कहीं हमही से मांगत हो, और चला बाटे तू इतना कुल्ले सामान ला के दे दियो। अरे तू तो ना लइके आए बाटे, चुपचाप बताई दियो हमें कि के लइके आए बाटे, नाहीं फिर अब जान लियो, अगर जो हमें पता लगावे पड़े ना तो एक जने के खैर नाहीं रही। कुल कम हमें 1-2 हजार रुपया लाग होई, अगर जो वही 1-2 हजार रुपया बच जाता ना तो गोहूँ सींचे वाला हुअत बाटे, आपन गोहूँ बारी सींच उठते। लेकिन नहीं, तोहरे लोग के नीक नीक खाए के चाही, नीक नीक देख उड़बैती, ढेर चिल्ला ना, अब बनाई लिहे बाटी तो चुप मार के खाए वाए ले जवन कहिया, और खाना पीना ना बर्बाद कर, एक बात का ध्यान रख लेते, नहीं तो अब्बे अगर जो हमरे गुस्सा लागी ना तो तोर मुड़ा उड़वा दिया फोर हम। अरे तोरे लोग के बनवही के रहा और नया साल रहा तो बनौते हो, लेकिन एक चक्कर हमसे पूछ लेते हो, पूछा जरूरी नहीं समझी तोरे सब जनी, यही बात एक हमरे गुस्सा लाग बाटे, एका जान भर ले तोरे सब। और ये बुढ़ऊ, बुढ़ऊ कहत बाटे हम मंगाएन बाटे। अरे इतना झूठ बोलो जहाँ तक समाए वाला रहा है, इनके बीड़ी पिए के पैसा नहीं रहत है, हमसे पैसा मांग मांग बीड़ी जाके लेके आवत है और कहत बाटे कि हम। चलो अब बनाए लिए बाटियो तो कितना बढ़िया बाटे, बहुत अच्छी बात बाटे। हमरे बिटिया और दामाद आवत बाटे और इहे देखिए नीक नीक खाना पइहैं तो खुश होइ जइहैं। लेकिन ये अम्मा, गिन चुन के हमरे लोग खाली खाल घर ही खत्ती बनावा के बाटे। अब्बा सब खाए लिए तो बची काव, और काव खइहैं, गवैया वहिया आवत बाटे। अरे ये मोटका, तू परेशान ना हुओ, रहाई दियो, हम नाई खाबे, और ना तोहरे बाबू खइहैं। अरे हमरे दोनों जने नाई खावा जाई, और आवत बाटे बिटिया हमरे दामाद दोनों जने, दू जने संती होई जाई आपन, और वो लोग पूछिहैं तो कह दियो कि खाए लिए बाटे पहले ये लोग। अरे हम काहे नहीं खाबे, हम तो खाबे करबे। अरे तहार बिटिया तहार दमाद ही आवत बाटे, तो जाओ तहार मन कहे तो ले आओ, फिर से बनाए के रख दिए पतोहिए, समझू? मने इतना दिन बाद इतना अच्छा अच्छा खाना बना बाटे और हम खाबे ना करी। एक फिराक में ना रहो तू कि हम नहीं खाबे, जान पायो? अरे बुढ़ऊ, अब्बे ना दो चार ठो पाई जाबो और होई जाबो सोझ। अरे जिंदगी भर कमात कमात कुछ बनाए नहीं पाए बाटे, और आज तू नौटंकी देखावत बाटे। अरे ऐसन बिटिया दमाद मिल के बाटे ना कि घरा संभारे बाटे, समझ पाए बाटे, नहीं तोहरे बेटवा जौन बाटे ना कुल नालायक बाटे एकदम से ना। पहला नंबर तो उड़बैती ते कलरिया छोड़ दे, हमार मेहरारू होई के चली बाटे हमार कालर पकड़े। अरे गाँव जवार वाले देखिए तो काव कहिए हो, देखो सार मेहरारू खाते मार खात है। अरे अम्मा रहाई दो, रहाई दो, बाबू कहिया ना कुछ उल्टा सीधा बोलो। अरे हम नाई खाबे, आपन खाए लीहे, बबुए खाए लीहे, हम तू नाई खावा जाई। आवत बाटे पहुना, आपन वो नहीं खाए लीहे ना, परेशान हो। अरे तो हम काव कही बाटे, आज के बाद अगर जो ऐसन खाना बनाए ली ललिका ना, तो ललिका के नाव नहीं। मने बताओ बहिनी, अरे अब काव कही, अगर जो इतना नीक सूप खाना बनाए लिया ना, तो वहू खत्ती बवाल हुआ था, करकट करत इन घरा भर। अब ना बनाइब, कान पकड़ के ऐंठ लीत बाटे अब हम। सही कहत बाटी जिज्जी, एकदम सही कहत बाटी। ऐसन कुल नियर खाना ना बनाइब तो ठीक रही। अब अरे नून भात खाए कहिया बूढ़ा जिंदगी बितावत ही तो अपनहु लोग नून भात खाए के बिताई ले रही जब तक जिंदगी बाटी। और जब स्वर्ग में चली जइहैं, एकर मतलब नरक में, तब ओकरे बाद बनावा खावा जाई, जौन मर्जी कही तौन कही। लेकिन अबहीं तक एकदम शांत रहो, मुँह बांधे बैठी रहो जिज्जी। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हुआ तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हुई वका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।